का। निक नाई बे? नाही, केथला बाई। अरे, जाड़क रजाई है। अरे, देखत ही रजाई। हाँ? अरे, ओरे ना, नाही। ना पड़े? ना। चली देखी कहाँ बाटे ओलराहन की, कतौ गवा हन, दिखात नाई हन कतौ। बिस्तरवो पे ना दिखात हन, कतौ गयन का। चलते ही महू ओलरे, ठंडी, दिखात नाई हन कतौ। चलते ही ओलरे, तनी दंदाई जाई, बर्तन चूल्हा बाद में, खाना वाना बाद में बने। पाद पाद पूरा मारे तो हमें कंट्रोल ना है कुछ तो। ऐसे रहा तुमने कुछ समझे ना। ऐसे बोले आप। अरे दादा, दादा। हाँ? कैसे है? हमारा बिस्तरवा का करत गया तू? उठा। अरे दादा, दादा। तू कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? अरे वो टाइम पेशाब, हम बिस्तर का छूटे। का जानी के मारब के ओला के तरीके। अरे तू लोग वहाँ बिस्तर का कर? आपन जब तुम हटी ना कहे रहू कि मतलब हम कबड्डी नवा रजाई गद्दा मंगा लो, कंबल कहाँ लिया ना, मंगवा लो दिल्ली से। हाँ, कल आए ना, नाइट भाई व्यापारी को ना बेचे नहीं, और 500 गंधा, तो हम पादे और गंधा तो तोसी का पड़ी बस। छोड़ ना तू पर कंबल ऊपर मत समझू नहीं। गंधवाई ना है पूरा। गंधवाई ना, गंधवाई ना है। सुन लिया, का पता तोहार भरोसा पता उठ क्या? हाँ, जा ले गंधा तो बा। हाँ, गंधा। अरे, गंधा जैसे सही है। सही है, गंधा तो। अच्छा, गंधा बाटे। अब भाई, मान नौका है ना, छुए नहीं देते ओका, देख ले। हाँ, हाँ, तो खरीद ले, दो चार ठे और खरीद ले, समझे नहीं? ठीक भाई, ले लो। हाँ, ऐसा उधर ले आई लियो ते। अरे दादा, दादा। हमार जाए कहानियां गंधात बाटे, इनकर महकत बना, ये सोचो कि खरीद लियो तू। अरे दादा, आवा, तेके जल्दी छते डाल देबे, अब बताओ तू का हम। अरे दादा, दादा। रजाई कंबल ले ले, रजाई कंबल ले ले, ठंडी को नया तरीका है भगाने का। चलो, लदाई ले लो। चल, ले, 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 रोज रोज बुढ़वा ताना ना सुनाई रहे, जब देखा तब पक, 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 पक करी करते रही। अगर आ जाए लाइन लगे, बुढ़वा रोज ताना सुने ना पड़े ना। आज बोहनियो ना होए, का यार लागत है? हाँ, अगर केहू मिल जाते का, आज बोहनी हो जाए चपुआ। ए रजाई कंबल ले ले, कंबल ले ले, नया तरीका है जाड़ा का भगाने का। चलो। कंबल वाला का? कंबल ले ले, कंबल। ए, कंबल वाला, हियाँ आवा, हियाँ आवा। आवा जल्दी से। आवत है, आवत है, आवत है। कंबल लेबू? हाँ, हाँ, आवत है, आवत। तू का आया तो घर बहरवा निकलबू, हियाँ आवा, हियाँ आवा। अरे, हियाँ आवा। आ गया, आ गया, आ गया। आवा, आवा। का लेबू? कंबल और का लेबे? कंबल? हाँ। कैसे है कंबलवा? कैसे दी है? हाँ। कैसे का? यार, 1500 रुपया है, 1500 रुपया पीस है। अरे, इतना महंगा तो हम ना अरे, तो महंगा ना होई, ई जाड़ रजाई से जाई, समझे? ई जौन जाड़ आवत बा आजकल ना, हाँ। यहाँ साल ठंडी बहुत चपुआ पड़े, लइ ले, ना पछताबू राती के। हाँ। यह होए तो ठंडी ना लागत हमका। ठंडी में लेते ना, अच्छी मेरे बुढ़वा बने, हाँ। ओकर रजाई ओढ़ी बहुत गंधात हो। हाँ, तो बुढ़ाऊ रजाई ओढ़ा जिन, आपन रजाई खुद ओढ़ा, तो बुढ़ाऊ चक्कर में पड़ी बाटू। ये भी ना लेते ही अपन खुद। हाँ? हाँ। हाँ, ले 1500 रुपया का है। ना, ये सही लगा, ये ले ले। ये वाला? हाँ। हाँ, तो ले ला, हम कहा मना कर, ले ला। ले ला। ये बताओ कितने देबे? हाँ? देखा, हमार न तोहार, अगर जमा हो तो बतावा, ठंडी में सुसुक के रह जाबो, ये चिउर के, बताओ। समझू नाही, ले ला, 1000 रुपये लग जाए। नहीं, हमार न तोहार, यही बा हमारे लगे बस, तू करो। का हुई ये बस? एका ना देखावा, ऐसे हम बहुत देखे हैं, हमारे पास बात है। ले ले, इनका तो इतना 500 रुपया ले ले। 500 रुपया? हाँ। 500 रुपया में रजाई ना जाए। अब हम ले लेते हैं, अब ले, हाँ? हाँ, ले। ये का जबरदस्ती थोड़ी आए हो? अच्छा, जबरदस्ती समझे, जरूर समझे, ले एक बार ले, अच्छा। बस धंधा टाइम, बोने टाइम आए, ले लेत हई, ना तो हम छुए ना देते हो का, समझो? हाँ, ठीक बुझा। हाँ, चला। अरे, का बताई, ये कि भाई बिक गा बाटे, होई गया। ए, रजाई कंबल ले ले, जाड़ा का मजा आएगा, सुसुक के डरने का नहीं। रजाई कंबल ले ले, जाड़ा का नया तरीका भगाने का। ए, के बा हो? अरे कम्बल वाले। हाँ भैया, हाँ। अरे का भाव दिया भैया यार, हाँ मालिक। अरे 1500 रुपया के पीस है। अरे तो जब अउबे हमार तोहार बातचीत होए तब की होए। अरे आवा तू, आवा तू, आ तू खात है का? आई तू यहाँ आवा लगा हमरे। खात है तो का बा खटियवा, आवा ई खटियवा दिखावा भाई। आवा तो अच्छा, आवा आवा, आवा, आवा। ए कम्बल वाले। का है? अरे कैसे दिहा भैया, ऐसे ही आवा? अरे 1500 रुपया का है। अरे हम तो पहले 1500 पहले न कह दिए। हाँ? पहले ले तब आवा, देबा तब ले की ऐसे ही। अच्छा, अच्छा। अब, हाँ, आवा, आवा। रुका, आवा। भैया ना आया, कम्बल ले ले, कम्बल। आवा, जल्दी आवा। आवत ही भैया, आवत ही, देखी तो पहले। हाँ। अरे तोहार निक नाइन भैया, ई परे ओरे ना हमका। निक नाई बे? नाही, के थला बाई। अरे जाड़क रजाई ई है। अरे देखत ही रजाई, हाँ? परे ओरे ना, नाही। ना परे? नाही, अपन लेके जाई परे न। तब का जात रहे बोलाए। अरे तो का भे, बिना बोलाए सौदा होत है? ना जा, जा, जा। बूढ़ा आओ, अब कुछ कहा ना, ना, दूसरे का तो बताए तो का भाई। अच्छा, जा। आ, यह बताओ। एक कंबल रजाई ले ले, जाड़ा का ना तरीका है भगाने का, नहीं सुसुक के रह जाओगे। चलो। ठंडी में तेज लागत, सारे कम्बलो मलो वाले ना देखात हैं, तो का बताई अब कम्बल वाला का। ए कम्बल वाले आवे इधर आ। भैया का? यहाँ आवा। कम्बल लेवा का? हाँ, हाँ। अरे कम्बल है 500 रुपया के आधा, 1500 रुपया पीस। ये का चढ़ाई दे का तो इनारा फलाना चढ़ाई दे। अरे इनारा कहाँ चढ़ाया जाता है? नीचे आवे का तो इनारा चढ़ाया जाता है। हाँ, अरे। तो नीचे। हाँ, अब ऐसे। का बा? बस, बस। रुको बा। हाँ, बताओ। ये कम्बल लेके रहा, कैसे दिए? कैसे दिए? हाँ। पैसा दिया हो, कैसे दिए? पैसा की बात ना करते, हाँ, कै रुपया में दही और 1500 रुपया के एक खिनिया है। लेबे ना लेबे? कहाँ कम्बलवा है, 1500 के कम्बल? हाँ। अरे यार, तू यह ना जानता, ये वो वाला है। कौन वाला? अरे, का कहते नहीं हुआ, लुधियाना वाला माल है, लुधियाना का माल है ये। अच्छा, लुधियाना का है। हाँ, लुधियाना का माल है। जैसे अगर ओढ़ ले, ठंडी लागे नहीं लागे? ठंडी? हाँ। समझ ले, सुकुड़ा रहबा तो फैल जाबा, ऐसने का ओढ़े बाद। आपका फैले ना, तब फैले तो और कुछ हो जाता। हाँ? फैले ना। बुढ़वा रही, जवान हो जाई ऐसी। और जो जवान रही, बुढ़वा हो जाए, लड़का रही, सियान हो जाए, बुढ़िया हो चाहे बुढ़वा, हाँ। टाइट एकदम माल। तो सही लगावा, दई दे, हाँ? एक ही दई दी वाली सही लगाए तो बढ़िया। सही? हाँ। हाँ, तो लाई ले साइज का, 1500 रुपया का है। 1500 रुपया देबे? हाँ, और का? हमारे गाँव में, हमारे जरे चाहता तू अब। अरे, टेंशन जिन ले, भौजाई सौजाई हो, उनका ले जाके ओढ़ावा, मजा ला का बताओ, खूब बढ़िया है। खाना पीना तो बनाई तई, जब रजाई से फुर्सत पाई तो का ठंडी से तब। ना, मेरे भौजाई ना है। भौजाई ना है? ना है। अरे यार, का जा, जा, भाई, अपने भौजी का करे, भौजाई भी ना, अपने भी ले, भौजी को तोर भौजाई को रउबा ना। हाँ। ठंडी बची रही है, तू गर्मी लागे, खाना पीना बनाई दे, चाप खाता ना। कम्बल बेचे आए, मेरे भौजी देखे, भाई बता। बतावा तो तरीका जैसे कर ले। कम्बल से पहले कम्बल देखा, अपना वो अंड बंड ज्यादा नहीं बोला। अच्छा, ले भैया, फिर। हाँ। देबे, कितने देबे, बतावा, ये ले। कितने के? हाँ। हाँ, अगर ले मन हो बतावा। ले मन में यार, तो कहती ना, ले मन बता, ले मन में ना। अरे दी ना कही तो पहले इस्तेमाल, फिर विश्वास नहीं, भाषा जिन बोला भाई, हम पहले आजू हमरे मोहनक बती कहा तू छीन ले यार। छीन ले? हाँ। हाँ, देख जने ऐसे अब अगला हफ्ते में बोलत रहे, कहन दा पहले इस्तेमाल हाँ। करके विश्वास, पता चला। भाई। ले जन घरे में से निकलबे ना, पता चला मर गया नो। ना, ले जाम निकलम ना, हम पहले इस्तेमाल करब, फिर विश्वास करब। हाँ, देखा, ओढ़े के बाद ना पंखा चाहत, इतना गर्मी बाटे। हाँ, पंखा कूलर सब चला दे, पहले इस्तेमाल करब, विश्वास करब, जाए पहले। ना, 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 एक बस ना, हम बता दे, तू बोलत है, धरे का, ले खुद ना दे, ना धरा। ना, हम पहले का इस्तेमाल कर ले, तो पैसे दे, ना, ना दे। पैसा? हाँ। तो का ही हमारे बाबू को लुधियाना में कंपनी खुले अच्छा, बा? तेरे बाबू को चाहे माई को, अब एका पहले इस्तेमाल कर, तो भाई, ना जा, जा, हनी सड़िया। हाँ। तो बहुत जबरदस्ती वाली काम करता है तू, हाँ? हाँ, जबरदस्ती नहीं करता, जा, जौन सोच ले तू। हाँ? जौन सोचे तू सोच ले। आज ने पहले इस्तेमाल करब, अगर अच्छी लागे तो पैसे देब, ना लौटा देब। बताए, हम तोका बताए थे, तू हमारे ना पर ट्राई करबा ना। ट्राई ना, हमारे मोहनक बतिये छेल आया, तुम ये कहा ही जाते रहे, लेकिन तू पहले ही बोल दे है, क्या बताइए? अच्छा, अच्छा, ठीक है, लेकिन इस्तेमाल करे के बाद हाँ। ई ना कहे गर्मी ज्यादा लागत बाटे, बदला जिन। 1 साल में पैसा देब लेकिन। 1 साल? हाँ। 1 साल ना, अगले हफ्ते हम फिर आए तो घूम के, हमका चाहे। अगले हफ्ते हम रहबन करब, 1 साल बाद वो पैसा देब, ना जा, रहा ना देब। हाँ, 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 हियाँ आवा, हियाँ आवा तू, हियाँ आवा। हाँ। भैया, प्यार मोहब्बत से जौन हो जात काम ऐसे करा, कि वो दिन दे दिया पैसवा। हमहू कहत है प्यारे मोहब्बत से मरबा तो ना जीबे रहबा ना। तोका का मरे देखा पिता? अरे का पता है, एमे गर्मी लागे लगा, हमार मुरा ये तो बहुत टेंशन हो मरा बोरा में, जौन हम प्यारे से कहते, एक साल में पैसा देब, अभी पैसा ना आए। सोचा रुका रहा यार। हाँ, सोच हाँ, बतावा। सही है, वो कहा बा, एक साल बाद पैसा दे। हाँ, इनका दुगुना बढ़ाई ले ले देसी। हाँ, ठीक है, ठीक है, जा। ठीक है ना? हाँ, जा। हाँ, ठीक है, जा। जा। एक साल बाद। अगर और को होए ना, हाँ। भेज दे कंबलवा ले ले, एक ही बचाई बाटे। चलो, ठीक, हम भेजत हई। हाँ। हाँ। सस्ते माल सस्ते में। ठीक है, ठीक, जा। ठीक? हाँ, ठीक। और एकदम सस्ता माल है। ठीक, जा। बताइए गाँव वालन के। ठीक, ठीक, ए जा, जा। रजाई कंबल ले ले, जाड़ा का ना तरीका है। 5-10 रुपये के की, हाँ, सिंगल, सिंगल। सिंगल में इतना गर्मी आ जात है, डबल का करबू? अच्छा, अच्छा। हाँ, पतोह सतोह हुए का खिले चढ़ावा, गरमाए सरमाए ना सुबह। अरे, का पतोह ना तीन ठिया है। हाँ, तो तीन ठिया है, हाँ, तो दू ठि ले ले, और दो, तीनों जगह के मीन हो जाए। 3000 के दू ठि कंबल ले, सदाई। हाँ? बताओ। ले मावा? हाँ? लेबू? कर 1500 रुपया रखी है। ना पड़ पाए, तब जाई? ठीक है, जाए भैया, दूसर दुआर देखी। जा, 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 जा। हाँ? हाँ, आगे बढ़ा। ले के बतावा, ले ले। अरे, हमार तो अब पता नहीं भाई, का तू 1500 के कंबल देता, हम 1500 में तीन किलो वहीं आई। 1500 में तीन ना, अगर लेके बतावा, 1000 रुपये की पड़ी। नहीं, 1500 में तीन किलो। 1500 में? हाँ, तीन। तो रहा है, तोहार ले मन नाई बाटे, हमारा देख मन नाई लागत है। जा तो ये ना। ए, जाड़ा वाला।